ए मोटकी भैंस, ये घरा मन से निकरबी रे त खाली खाए के एक थरिया सुतइ ले, तोके कौनो काम धंधा सुझाई देबे ना करल कि बाहरे के आवत बा के जात बा, तनकी देखी ताकी। का रे बुढ़वा, आई गइनी, बोल, का कर चिल्लात रहले है मोटकी के? ओह रे मोरी मैया, ई बुढ़वा त कवन गुण कइले रे, अपनी बुढ़िया के पाँचों दिन मरले ना भइते, कवन गुण करम कइ के अइले हवे? तोरे रमवा के कोप चढ़ि गयल बा, बताए बे बुढ़िया के पाँचों 10 दिन ना मरले भइल, तबलिक तोरो समझ मान का ना भइल, त चर्राई गल ले, बौराई गल ले है। अइसन हम कवन गलत काम कइके लाल है रे मोटकी? हम तो तोरे हित में बढ़िया काम कइके ले आयल है, तोरे खातिर सास ले आयल है नाई। अरे बुढ़वा, अबहिन तो कौनो गलत काम कइके ना लाल है, अबहिन तो इतना नीक काम कइके लाल है, तोके परछा लायक है, मन करता तोके परछ लिए, इतना नीक काम कइके आयल बाटे। त का भयल ले मोटकी, तोर परछाई के मन करत बा? अउती काहे हमने दुनों के परछती, आरती के थारी ओरी सजाए के लेके हमें के आओ, आरती वारती उतारू, गाना ना गाए के रसम के साथे घर में लियाए के चलू। अब्बे यही बुढ़िया खातिर गाना ना पे डीजे बजवाए, दोनों माई मामा नाचे यही दुआरे पे बुढ़िया के मरले के खुशी में, दोनों माई मामन के जौन उखमा जे चढ़ल बाय। ए मोटकी भैंसिया, जैसे देखले में तबला ऐसा लागती है और ऊपर से हमें बुढ़िया उढ़िया कहती, अगर जौन कह देली, बहुत कह देली, अगर बुढ़िया कहबी ना, तब तोरे जुड़ोड़ा पकड़ के नोच लेबे। ए जी सुना, देखा, ई हमें बुढ़िया कहती बा, एकरे इतनी लाज शरम ही ना लगती है, तोहर पतोह है का हवे? अबहिन हम नई नवेली दुल्हन ही, तोहर पतोहिया हमें बुढ़िया कहती बा, ई तोहर पतोहिया में तंचो भावती ना हवे। ए मोटकी भैंसिया, हमार दूल्हे राजा तनकी गाना गावे के कहना त हमारे इनके खातिर गाना ना गा सकती, तनकी अपने रान पड़ोसिन के बुलाए के कि तनकी गवाए दे गाना, हमने दोनों रसम के साथे अंदर जाए त दूल्हे राजा हमार कान, लेकिन तबो तोरे समझ में ना आवत बाय। अबहिन हम नई नवेली दुल्हन हई, इतनी बेर हम बाहर खड़ा रहब त हमार जौन ई गोरी बदनिया है, ई करिया हो जाई और हमें सब नजर मार देई, हम कोमिलाई जाबे। बियाह करे में कितनी टाइम लागल है, खड़े खड़े फेरा घूमे के पड़ल, फिर जयमाला करे के पड़ल, फिर यहूँ अइले के बाद मोटी भैंस जौन है खड़ी करे है दुआरे पे 1 घंटा ले। ए दूल्हे राजा, ई मोटकी भैंसिया गाना ना गाई। अब एक काम करा, हमने दोनों जने गाना गाए के आपन रसम पूर कइके अंदर चली घर के। अरे हमार रसमलाई, जब तोहरे गाना गावे वाला तोहार भला होए, तू ना कहलू कि गाना गाए के पहिले अंदर चल चली, त का करे ई मोटकी भैंसिया के सकल खड़ी होइके निहारती हऊ? मैं फैशनदार दुल्हन लाया हूँ कार से, चूड़िया चल जाएगा, आरा चल जाएगा, मेरी दुल्हन के चाल पे, मेरी दुल्हन के चाल पे। मैं फैशनदार दूल्हा के आई हूँ साथ में। मैं फैशनदार दुल्हन लाया हूँ कार से, फैशनदार दुल्हन। वाह, वाह, हमारे दूल्हे राजा अपने दुल्हनिया के ऊपर बड़ा निक के गाना गौला है। का रे माई मामा वाला लग तन्हे के सरमिया ना लागत, ये रे लजिया सरमिया धोई के पी गई है रे। तय का रे महतरिया जर कुछ कुछ ताकत ही तऊ अपन लजिया सरमिया धोई गई कि 80 साल के बुढ़वा साथे तय आई है। अरे त हुआ हमरे बुढ़वा का 10 बीघा खेतवा सुन के भागल आइली है। ई ना जानल कि अबहिन हमरे घर में मरन पड़ल है। बता रानी मोरी, तोरे लाज ना लागल, अबहिन हमरे घर तेरही बरही के काम नेवा धल बाय। वही के मारे रे मोटकी तब त लियाए के आईनी ने तोरे खातिन सास, अगर तोके अकेले के करे के परत न, यही में रहिए वो तोहरे साथे हाथ पाट बटइहें। का रे बुढ़वा दहिजरा का पूत, अबहिन बताओ, हमरे अम्मा का अबहिन तेरही बरही भइबे ना कयल, अबहिन उनका न हबार, न रोटी, न तेरही, कुछ ना भयल। बता तब, अबहिन बता तब टकला ओकला छिलइबे ना कइले, तोके टोपिया सजावे के अपने टकलवा पे बड़ी अकाज होत रहल, एकदम उखमजाई गेल रहले, बौराई गेल रहले है। ए ललकी दखिनैया, भतरा काटी तने कहाँ मारत है? अरे यहाँ तन्हाई तन के हमरे बुढ़वा का कारनामा देखा रे, कुली नहीं आवा। हमसे एकर अकेला कारनामा देखी देखी बर्दाश्त ना होत, ई जौन कारनामा कई के आयल बा, ऐसन कारनामा राम दे केहू के पुरानिया न करे। ओ यो हमार बड़की जिज्जी, ई हम अपनी अखिया से कौन सुनिए मा देखत हई? हाँ हो हमार बड़की जिज्जी, सही है कि हम अपने अखिया से पिक्चर फिल्म देखत बाटी कौनो। देखता कुलिन हुआ देख लो ई बुढ़वा के, एकदम बुढ़वा एकदम बौराई गयल बा। बतावा, या उम्र पे अपने नाती पोतन के बियाह करे के बुढ़वा आपन बियाह कई के ले आयल बाय। और ये हमार बड़की जीजी बहन तोहर घरो ते सुधर रहल है, बुढ़वा के असना सुझाई देहला हवे। हे ललकी दखिनैया, ज्यादा पाय पाय भाय भाय नहीं बोला, जानी लिया। ए हमार राजी काकी नानी माई लोगन है, ये हमरे मोटकी भैंसिया का गुना ना जनता। खाई ली एक थरिया खर्राई के अपने घर में सुत्ती, हम कुछ मांगिल त हम देत होती ना है। और ऐसा हम अकेला परल रही, वही मारे हम तनकी लियाए के आयल बाटी अपने मरमनसइने के नाते, तनकी उ हमार हाथ गोड़ दबइहैं, देहो में तनकी मालिश वालिश करिहैं, हमें खाना टाइम जुन पे दीहैं। अरे जैसे हमरे में रसमलाई के नमवा है रसमलाई, वैसे उ रसमलाई के नहीं हइयो हइनी। अरे हमारे दूल्हे राजा, जब हम रसमलाई है तो तुहू कौनो कलाकंद से कम हया? अगर तू कलाकंद ना होता तो हम कैसे आयल होइत तोहरे पे? देखत हो हमार बड़की जीजी, बुढ़वा के ये सुखमा जमान का ना होत बा, कैसे ही काव काव कहत बा तोहरे समनवा, ओकरे लाज शरम ही ना लागत बा। अरे जब ई हमार मेहरारू है न, अपने मेहरारू के हम रसमलाई कही, चाहे गुलाब जामुन कही, चाहे रसगुल्ला कही, तन्हन के काहे ना देखी के रह जात बाय? मामी लोगन, तोहा लोगन के सुन के करजवा फाटत बा। तोन्हन का है, एमे से कौनो का सकल देखा लायक, कौनो का भैंस यस मुँह बा, कौनो का छेड़ी यस मुँह बा, कौनो का मुर्गी यस मुँह बा। अरे तन्ने हमरे रसमलाई के पइबा रे, अरे हमरे रसमलाई के तंची देखा। हमार रसमलाई एकदम रस से भरी हइनी। अरे जब हम बजरिया जाब त अपने रसमलाई खातिर जब चमकौआ टिकुलिया और लिपस्टिकिया लाए आइबे न, तब तन्ने औरो देख देख छपटिया छपटिया मारबा रे, जब हमार रसमलाई लगइहैं चमकीली बिंदी। देखा तू हमार बहुरिया हऊ, तुहे तो ना गुस्सा करे के चाही, तू काहे गुस्सा करती बाटू? देखत ही रे ललकी दखिनही, आजकल का लवंडिया हमें आई के अपन बहुरिया हुरिया बनावती हइनी। अरे हम तोहरे सास के दर पे आने तो तू हमार बहुरिया होबू ना, त हम तोहर बहुरिया न कही त और का कही? चल बुढ़वा जौन कइले तौन ठीक है कइले है। चल वो बुढ़िया के कामे ओमे के थुआ करबे के नाते रही रही के कौनो इंतजाम है। अब बुढ़िया का तमा टंग के पारली बाय। अपने खुनवा पी के जियब रे बुढ़वा तन्हे दुल्हन के देखी देखी के। देख मोटकी, तोके तेरही ओरही करे को तो तेरही ओरही करू। अबहिन हम देख नई नई शादी करे है ना, अबहिन हम बार बार ना छिलवाई बा, सुध का काम हम ना करब, हमसे ना सुध का काम होई। पहिले हम बहु भोज देब, तेरही बाद में करब, तेरही बाद में होई, पहिले बहु भोज होई, पहिले बहु भोज का इंतजाम कर री मोटकी। ओए रे हमार बड़की जिज्जी, आजकल का बुढ़वन के देख ला, अगर ऐसन बुढ़वा हो जाई जवनकन के तो फेल कर दिए बुढ़वे। देख ला रे ललकी दखिनही, हम तो बुढ़वा के कब्बे से देखत है, तोने का देखला तमाशा, पहले कुलिन का गाना वाना चलत रहल है, आरती थरिया उरिया सजाई के हमें कहत रहल उतारू हमार आई के। अरे जनी माई है नी, माई एकदम लजिया शरम ये धोए के पी गई नी, हमार 10 बीघा खेतवा देख के आई नी, बुढ़वा ठेलवा के ना चिन्हनी नी हवे। ए हमार दूल्हे राजा, तू कुछ बोलबा कि अपने पतोहिया की कि ना बोलबा? देखा तो खाली हमें गरियावत जाती है, गरियावत जाती है, देख हमसे बर्दाश्त ना हो तब हमरे गुस्सा लगे वाली हवे। ए मोटकी भैंसिया, हमरे के रसमलाई के पे गुस्सा करबी ना त हमार घर छोड़ के चल जो, हमरे घर में ना रहे के तहूँ के, भाग जो हमरे घर छोड़ के, जो ऐसे। हाँ हमार दूल्हे राजा, बहिन त जाए के हमरे मन वाला काम कइला हवे। ए हमार बड़की जीजी, कहाँ जाबू यही उमर पे अपन घर दुआर छोड़ के? जाए दे, यही रहे, माई मामन के तमाशा देखी देखी अपन खून पी पी रहे यही। रहत काहे नहीं यही, लेकिन तो एक बात बता देत बाटी, हम कहीं अपन घर दुआर छोड़ के जाबो अब ना ए माई मामन के चलते। ए बुढ़वा, तोके एक बात बता देती पहिले वैसे, इना मन में तोरे भरम रहा कि और लइका पैदा कराबे, लइका के पैदा मत करे अबे। ए मामी, तू के कहते, तू लइका बच्चा मत पैदा करे, ई सोच के आइल होबू कि चलत बाटी 20 लइका बच्चा पैदा करे, कुल लइ लेबो का हिस्सा बखरवा। हे मोटकी भैंसी, अपन जबान संभाल के बोले रे, काहे हम लइका बच्चा ना पैदा करब रे? एक दर्जन हम लइका बच्चा पैदा करब, तहीं देखे रे, देख के छपटियाबी हमरे के लइकन बच्चन के ना, तहीं चड्ढी उड्ढी धोइबी। कुले तोरे करजवा पे भौरी लगई है, भौजी भौजी कही के। बहिनी लोगन, एकर कौनो भरोसा ना हवे। ललकी दखिनही, एक काम कर, तने यही लगे पकड़ा मामी के काते काते, और कुलिन एम्बुलेंस के फोन करा, मामी के तुरंत पकड़ के लिया चला अस्पताल में, इनकर यही लगे नसबंदी करवा के रही, थुआ न बोई लइका बच्चा। इन्हें का कौनो भरोसा ना कि चुप्पे चुप्पे लइका बच्चा कब पैदा कइले, कब होवाई, हमें पता ही ना चली। जैसे बुढ़वा ठेलवा बियाह कइके लइके आइ गइल, हमें पता ना चलल, वैसे लइका होवाई, हमें ना पता चली। जब नसबंदिया हो जाई मामी के, तब हमें कौनो डरिया ना रही। पकड़ा रे ललकी दखिनही, भतरा काटी के काते काते पकड़ा, पकड़ के लिया चले ना तो मामी के, इनके यही लगे नसबंदी करवा के छुट्टी कराई देई। अरे हमार दूल्हे राजा, अब हम भागत बाटी से, अब हम ना रहब अपन नसबंदी उसबंदी करवा खातिर, तू ही अब रहा अपन नसबंदी उसबंदी करवा, अब हम जात बाटी से अब। इन्होंने तीन मिली हैं, बड़ी फायका टीन, अब काते काते ले चल के हमें जबरदस्ती नसबंदी करवा दी, हमरे लइका बच्चा होबा ना करिए कहियो। अरे हमार रसमलाई, भागा मत, अरे तू कहाँ भाग गइलो? अरे भागा मत यार रसमलाई, रुक जा, रुक जा, रुक जा रसमलाई। हमहू के अपने सथवा लियवले चला हो हमार रसमलाई। आजकल के जन छुरछुरिया है ना, ऐसे अपन छुरछुरी छोड़ के भाग जाएनी। तै का सोचले रहले बुढ़वा, तोर चाँद वाला मुखड़ा देखी के आइल रहली? अरे तोर 10 बीघा खेतवा देखी के आइल रहली हवे। नहीं तो तोरे मुंह पे ना, तोर मुंह देखी के कुकुरियो ना खिला पाउते रे, कुकुरियो से बियाह ना कर पाउते। चल ले बुढ़वा, तोरे रसमलाई के हम तो के छोड़िए, चल यहाँ से, चलो। अरे हमार मोटकी, अगो मति बोलू हम्मै अबे। हाँ दोस्तों, आज का कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर। हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा अपने नात रिश्तेदारी में शेयर करिए और बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, लाइक करना मत भूलिएगा और सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। आप सभी को हमारी कॉमेडी वीडियो देखने के लिए धन्यवाद।